नाचत है क्यों किया यार? हाँ? नाचत है। ये घुमा दे। ए, ए, भाई। अब बात के दूं साइकिल पे। ये का कह दिया है बाबा? अरे देखो, देखो। अरे दादा। अरे वही मतलब बहुत बढ़िया माल बनावत है यार, बहुत तगड़ा बनावत है। A few moments later. अरे बहुत बढ़िया माल बनावत है, बहुत तगड़ा बनावत है। अरे क्या हाल है? बढ़िया है बच्चा। आओ मार ले जाए बेच। अरे लगाओ से। दारू वारू भैया पिए थे? अरे बनावत हो? हाँ, बनाई। हैं? ला बनाओ, दो 70 वाला। दो पैक बनाओ। 70 वाला दे, 70 वाला। दो पैक बनाओ। 70 वाला हुआ। कै वाला हुआ? 70 वाला। कमजोर है यार, ये 70 वाला। अरे, पी देसी महुआ का हुआ है। मारो यार। बहुत तगड़ा है ये। साटन भैया, लागत हिल जाब रे सटना। बहुत तगड़ा बनाए है यार। अरे बाबा, लोट ना पड़ो यार, उमरिया तहार ज्यादा अरे बाबा। वस है। बहुत तगड़ा बनाए है यार। आज से पिए थे बाबा, का पिलावत रे? बहुत तगड़ा तोरे से माल रहा था। उमरिया तहार बहुत ज्यादा है बाबा। बाबा। मजा आएगा। अरे उमरिया तहार इतना ज्यादा है, दारू बहुत तगड़ा माल भी यार। 300 वाला। हाँ? हे सटना, आओ मार ले तहूँ रे एक ठुर। का यार? आओ, आओ, बैठ बगलिया, बगलिया बैठ, आओ। आओ, तू तहूँ मार ले। कौन चीज? यह है। ना भैया, ये सब हमारे बस के बाहर। ना यार, बैठ, ये सब ना, बैठ मतलब यार, बैठ पे हाँ, दे, बैठ, ना यार। मार तू देख। ना यार, हेलो। ना यार, ना, ना। अरे ना यार, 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 मार ले। हाँ, ना यार, ये तो हम तुम्हें ला रहे हैं यार, पियावे यार। पैसा वैसा कम पड़ी बताओ, और एक ठो मार लियो, नहीं तो। नहीं यार, तुम्हें काम हो जाए। मार लियो यार। नहीं। और एक ठो मारो यार। बहुत तगड़ा माल है यार। और दे? नहीं, अब रहाई दे यार। लाइसेंस वाइसेंस बनवाए हो? अरे बनवाए हुए तो यहाँ लगाई थे। मैं कहूँ दाब दे, चौराहे में ना लगाई थे। कौनो दाब दिए? पैसा दे दे तब। पैसा कहाँ है यार? दे दे यार। ना है मेरे लगे। चूतिया वाला काम करत हो यार। तोहन भरोसे आए रहे बे। दे दे यार। पैसा कहाँ रखे हैं यार? जब हमरो लगा ना आए तब का करा जाए? तो गेहूं बेच डारो। गेहूं अब यहाँ कहाँ गेहूं बेच जा रहा यार? उधार कह दियो तब। उधार, उधार करबे? ना, उधार नहीं करबे हम। नहीं दे रे। ना, हम उधार नहीं करबे। कह दे भैया। ना, ये उधार ना चली, कौन है ना ले यार? अरे भैया, कह दे भैया। उधार, उधार ना आज से ना आए पीछे, काल आए तो ले लिए। ना, ई कहूँ ना आवे दिए तब दूसरे ही नवा पिया था वो। सटना? नवा पिया था? सटना? बोल। ई ना उधार करत है रे। कह दे भैया। ना यार, उधार वाला हिसाब किताब ना है। ये तो चढ़ लिए थे, बहुत बुरा नाचत है क्यों किया यार? हाँ? नाचत है। लाओ, लाओ, पैसा लाओ। पैसा ना है यार। पैसा तो देख कर। बहुत कड़क माल बनाए रहा यार। तो पुलिसों से बता दिए भाई, ज्यादा कुछ बोलो। कहाँ से लाइसेंसी है? लाइसेंसी है वो? हाँ, है। अरे? चूतिया बनावत है। है, है, है। भाई। दे दे भाई। मोबाइल से मार दो भैया, अपने मोबाइल से मार दो। अरे, कितना दे? 70? दे 70 रुपये। नंबर बता। लिखो। बोली चच्चा? हाँ, बोल, बोल। बोलो, लिखो, 0 0 28 29 28 34। चलो, मार दो। जल्दी खोई गई। हाँ, हाँ, ठीक है। चल। चलो बाबा, चलो, चलो। घुमाई साइकिलिया। चल रे। अरे देखियो, गिरे ना यार, देखियो। पूरा चढ़े है यार। अरे बाबा, रुक जा, रुक जा, साइकिलिया घुमाई दे। आराम से थाम कर, थाम कर। साइकिलिया घुमाई दे। ए, ए, अब बात के दूं साइकिल पे संभाल के, हाँ। हाथ टूट गया। जाओ, हाथ गोड़ टूट लियो। हाँ। हम नहीं पाते पीनी है दारू। हाँ, बनाए पाते। बहुत तगड़ा बनाए रहा रे। उठा यार, सपना। हमार साइकिल यार टूट गया, तू उठाई, पहले की साइकिल यार उठाई। उठ। उठ, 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 उठ। उठ दे। कितना बुरा नशा है। चल, आराम से। देखे रे। आराम से। चल। साइकिलिया घुमा दियो, पहले न लद लिए। हाँ? चल, चल। चल, बहुत बुरा मारे। दारू पी लिए। अरे। यार, कैसे ले जाए यार, यार। 70 वाला मारे हो। देखे यार, लगड़वा ना यार। A few moments later. Hello तो। अरे चलाओ तो, बहुत जरूरी है यार, चलाओ चलिए। ठोक ना दे कौनो को। तो हम का करत, छोड़ दिए बताओ। कूद पर पीछे मत। चल, चल, चल। अरे। चल। चलो। Oh my God! Wow! चल रे। चल। अरे लगवाओ तो यार, चल। बाबा, अगवा देखो यार, अगवा है। अरे। ये का कह दिया है बाबा? अरे देखो, देखो भैया, देखो ए बाबा। अरे दादा रे। देखो, देखो। गोड़वा टूट रे। कौन है रोवत है? सटना दिया। अरे बचा ले। ए, कौन लोग देखा भाई? उठ। अरे भैया, गोड़वा टूट गया। उठ, उठ, उठ। डार सटना। हमार गोड़वा टूट डारे, रुक जा, अपने भैया लगा पुनः करी। ए, ना लगाओ, ना लगाओ, बाबा रात चंदवा कहाँ है रे? ये पिए रे। ये का हेलो। चंदवा। के भैया, जल्दी आओ, यही दरिया ठेला लगा, एक बिला ठोक दी थी, गोड़वा हमार टूट गया, जल्दी आओ दौड़ के। हाँ, जल्दी आओ, गोड़वा हमार टूट गया। अरे, अरे, अरे। गोड़वा टूट गया ओकर, गोड़वा टूट गया। गोड़वा टूट गया? कौने के रे? ई का? इतना चुभने लगा हूँ सबको। अरे, ये कैसे टूटे कर गोड़वा रे? ठोक दियो तब ना टूटी। ठोक दिहन, का ठोके? कब ठोके हो? हाँ। अब्बे है के ठोका है? भैया, अब्बा है? आवत होइए, अब्बा बताइए, कहाँ से ठोके हो? ई का बात है रे? भैया हमारा कुछ लई देले। लई देले भैया, अब्बा, पैसा। हमार भैया बताओ तो हमार चलो दवाई का। हाँ, बुलाए लाओ, काऊ खा ले। बुलाए लाओ। आवत होइए। जाना ना, हमारे बहुत बड़ आदमी हैं। हाँ। वैसे ना 300 वाला पियत है। एका जगह सटना का? एका 300 वाला पियत है। एका जगह तो ई प्रधान है, प्रधान। कौन है रे? कौन ठोकी थी? ई रहा के रहा, पहले ई बताओ ते। दूनो मिला हुआ है, हमार गोड़वा। रे, रे, करे का रे? ई ठोकी थी यार। के रहा, के रहा, के रहा? ई ठोकी थी यार। बुढ़वा रहा का? हाँ। हाँ, यहाँ चला। अरे, ए, लसन चलाओ साइकिलिया का रे? ई कौन है रे? साइकिल लसन चलाओ देगा? के हो? बहुत गर्मी है तोरे में का? हिसाब से अमीरी अपने हिसाब से। का रे, बहुत अपने आप के रंगदार पकड़ के मारा जाइए बा। चुप रख पहले तो, बहुत रंगदार बुझा अपने आप के का रे? रंगदार तो हम आइए, हम ये का जानते हो, प्रधान है मौजा का। प्रधान हो? प्रधान हो तू? ए। प्रधान बड़का बनाओ। बलाई का रे? बलाई दे के का रे, बलाई दे के का? बलाई। सुन, अपने एरिया में सब जगह नेता बना। ए भैया, हाँ। हम उठा तो ही। अरे दादा, ये हमरे भैया गोड़वा तोड़ दियो, का रे तोरे कुल ले दादा? ए बात चक्का जा। काहे तोरे कुल एमर करे रे भैया, बताओ रे। वो भागा जाते, पकड़ो। अरे साला, रुक जा भैया, रुक जा रे दादा। बिना तारे साइकिल छोड़, साइकिल छोड़, रुक, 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 रुक। साइकिल तो घुमावे साइकिल दे, रुक, बताई। एक पकड़ साइकिल, ले जाओ साइकिल, ले जाओ। ले साइकिल यार, बोल रे। अरे दादा, तुम मारबो करते। जा, पुलिस बुला दी। बाप रे। पकड़ तो का, पकड़, पकड़, पकड़। अरे दादा, अरे, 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 दादा, अरे, बाप। पकड़ रे, अरे दादा, अरे बाप रे। अरे दादा, रुक रे, रुक। पहले रुक। नहीं, पहले चल। कैसे कैसे लोग रहते हैं यार। अरे बाप रे। गाड़ी उठा के ले जाएगा। अरे दादा। बहुत ज्यादा दादा। अरे, अरे, अरे पकड़ ले। अरे, अरे, अरे दादा। अरे पकड़ ले। चलो, ये गाँव में रहिए, गाँव में तो ये गाँव में। अरे दादा। अरे भैया, का करे तो दवाइया कराई। रुक, उतारन के रहिए गाँव में तो ये गाँव देख लियो, तो अगली बार रहिए को उठे के दिखाई दी ना, ठीक ना हो, जितने गुड़ा तुरे ना, चाहे देख लियो, बिना 5 लाख रुपया छोड़न ना सारन के। बिटिया चोद तान के आवत बताई खाली बस। अरे चल भैया, खड़ा हो रे। अरे भैया, अरे दादा।